जल्दी जल्दी बढ़ी आवा, जल्दी जल्दी। देखत हउ का जनी का दखिनहिया कहनावत बाटे घर में अकेले। दखिनहिया चल के देखे बा काव करत बिया। अब पता न काव अकेले कहनावत बिया। साथे कहियो आवत ना, चाहे जहाँ चला, एको दिन ना कहत कि हाँ चला जिज्जी हमहू चलब। कौनो चीज कहा, जा जिज्जी तोहरे लोग कह आवा, अब्बे हम आइत है। अब अकेले हम्मे लागत है कुछ ना कुछ चुरवत पकवत रहत ही और चुप्पे चुप्पे खात रहत हिन। आज जल्दी जल्दी चला और चोरी में चला, उनका पता ना बा, उनसे बताए है कि हम आइब 3 बजे। और जल्दी से चला देखी वो काव करत ही घर में। चलो जिज्जी चलो, जल्दी जल्दी चलो जिज्जी। दखिनाही जिज्जी ना केहू के कहा ना मानत, केहू के चाहे जे हुआ, केहू के कहा ना मानत। अरे जब वो अपने भतारे के ना हो तो हमार तहार होए। देखत हो निरहू कैसन कैसन बात बोलत है, देखत हो। वैन कल्हियाँ निरहू भैया बोले रहन है, और उनका लइके चैला दौड़ी रहिन मारे ताई जिज्जी, मारे ताई लइके दौड़ी रहिन। अरे जिज्जी ओकरे मुँहे लागू ओगू ना, नाहीं तो कहियो मार ओर दे ना फूट फाट जाबू। जिज्जी, जब चैला लइके दौड़िन, निरहू भैया अपने आपे चुप होइ गएन, भाग गएन। हैं? जाना थी, जब निरहू भैया खुद डेरात हन, नाई बोल पउतन, तो हम तू काहे बोली केहू का? काहे बोली? ललका, तू डेरा, निरहू डेरा, लेकिन हम केहू के डेराइत ना। अगर वो चोरी में कौनो चीज करत होइहें, तो अब्बे देखो, देखो, अब्बे आज भन्नी भद्रा उतारी थे, पहुँचे दिया। चलो जिज्जी, चलो, बढ़े चला, बढ़े चला जिज्जी। देखत है जिज्जी, और जिज्जी एक बात बताई, जिज्जी जनते हो ना, अरे जवन दखिनहा है ना, आजकल केकरे सिखाए में चलत हैं जिज्जी, वही जवन अपने गुठुला बाटिन, गुठुला वनही उनका भरत हैं, दूसर केहू ना। कल्हियाँ जिज्जी फोन आए रहा, हम देखे रहे हैं बतियावत। और जिज्जी दोनों जनी में खूब पटात है, खूब पटात है। मुँह खाली हमरे तोहरे लीपत हिन गुठुला बहिनी, लेकिन उनसे इतना पटात है जिज्जी। पटाई दा, पटाई दा, केहू से पटाई, हमसे ओसे मतलब ना बा, लेकिन हमसे चोरी केहू हम कराए ना, हमसे चोरी करिहे फिर ठीक खाए ना। बढ़े चला, बढ़े चला, बढ़े चला तनी, देखी थे। एक ठी कलुआ बा दहिजरा क पूत, जाना थू जब कौनो चीज मांगे क होए तो हमरे लगे अइहें, बड़की अम्मा, बड़की अम्मा करिहें, और नाहीं तो जाए के कुल बात ओनही दखिनहा से लिपिहें पोतिहें, बड़की अम्मा एस कहिन, बड़की अम्मा ओस कहिन, हैं? जाए के खूब लीपत पोतत दहिजरा क पूत। ओसे देखबू त आइके बड़की अम्मा के लगे निपान रही हैं। हाँ जिज्जी, हम जानीत है, जानीत है, दोनों जन के जानीत है, सबके। वीर तुम बढ़े चलो, वीर तुम बढ़े चलो, आगे आगे बढ़े चलो, वीर तुम बढ़े चलो। आगे तो पहाड़ है, आगे तो पहाड़ है, डट के सामना करो, वीर तुम बढ़े चलो, वीर तुम बढ़े चलो। जिज्जी केतना जल्दी रहा कि भागत चली गईन, हम्मे ना लखिन। जिज्जी, चला। बड़की जिज्जी जवन हइन, बड़की जिज्जी, अरे रोज कहिए चला हमरे साथे। देखत है, केतना केतना सेव संतरा चोरवाए चोरवाए धरे रहत हैं बड़की जिज्जी, और जब अकेले होत हैं तो खात हैं। आज हम कहेन हम जाब ना तोहरे साथे, अपने मन में सोचेन चलत हई हमहू कुछ खाइत है, देखित का चोरवाए के रखे हैं। देख लो भैया लोग केतना सेव संतरा धरे हैं, चलत हई कल्ले में बैठ के खाब, अइहें हइये ना बही, अइहें संझा तक ले, तब तक आज हम कुल खाए खाए चुकई देब, एक्को ठी रहे ना, आज कुल खतमे कई देब। आवे, मैं जवन चोरवाए चोरवाए रखा थिन बड़की जिज्जी, तो को कहिए चलो दखिनहवा साथे हमरे। एठी ललकी बाटे, ललकी बाटे भतरा काटी, ओनही के पीछे पीछे पड़ी रहत, ओनही के पीछे घूमत है। का जानी का दोनों जनी में अरवा भुजिया चुरत है कि दोनों जनी के एक्के गुट्ट रहत है, एक्के साथे साथे घूमिए, हमसे कौनो मतलब ना। हम अब्बे कौनो चीज पूछ लेब, ललका जिज्जी का दोनों जनी मिली रहत हो? ए कहिए कुछ ना बहिनी। और दोनों जनी के गुट्ट एक्के रहत है, हरदम हमसे दोनों जनी चोरवाए के अपन एहर ओहर कुछ ना कुछ खात पियत रहत ही। हे अम्मा, हे अम्मा, हमहू खाबे, अकेले खाई लेत हो, हमहू खाबे। एक ठे सेववा हमहू दे दे अम्मा, जात हई हम बैठ के वहीं खाब दुअरवा। आई गे दहिजरा के पूत, एका का जानी कहाँ निर्बसियो सूंघत रहत है, जहाँ जा वहीं आए के पहुँचा रहत पीछे पीछे। काव है रे कलुआ, काव है? जात हई हम एका रखे बे, बड़की जिज्जी अइहें त कहियन के खाई से। दहिजरा के पूत, ऊ तो खाबे एक ठो। बड़की अम्मा कुछ ना कहिए, कुछ ना कहिए अम्मा, एक ठो दे दे, हम बड़की अम्मा से बताई देबे। दे दे अम्मा, दे दे एक ठो, जात हई वहीं दुआरे बैठ के खाब अकेले। जा दहिजरा के पुतऊ, वहीं दुआरे बैठा, वहीं दुआरे बैठ के अपन अपने बड़की अम्मा के रखावा काव करत हीन। ए तहार बड़की अम्मा हईन, हमार के है? तोसे बहुत पटात हूँ उनसे ना। अब्बे अइहें तो नहीं से मांग लिहा, नहीं से मांग लिहा, दे दइहें, पेल लिहा, पेल लिहा, हुर लिहा, तोहरे ढेर हम आग लाग रहा था, भुजैटऊ, कलुटऊ, जब देखा हरदम पहुँचा रहा था दहिजरा के पूत, तेरी मारा कौनो चीज खाए ना मिलत। एकरे ढेर हम हमेशा चूहा ओलियान रहत है, हमेशा। काहे नहीं का दहिजरा खात रहत है गुपुर गुपुर, और जैसे कहूँ हम्मे देखे तैसे पिछुए पिछुए आए के पहुँचत है। करे दखिनही भतार काटी, त हुआँ काव करत है बैठ के चोरी चोरी? त हमसे कहबू, "जा जिज्जी, हम ना जाबे।" कि भतार काटो तो चोरी कइके खाए बैठी हौ लीले। के हरदम ढेर हमार गोलियान रहत भतार काटो के। अब आज, आज तोहका हम बताइत है। तो जानत रही है कि जिज्जी संझा के अइहें चली खाई, अब आज हमहू बहाना कइके निकरी रहेन। आज हम इहे लखत रहन कि देखी तू काव करत हो चोरी चोरी। जब कहब आव चली दखिनहिया तो दखिनहा के बोली सुकट्टी बंद होइ जाए। जाओ जिज्जी जाओ, हम अबहिन न जाबे। अब देखो भतार काटो का चुट्टी नियऊ। काव है हो, काव है जिज्जी, मारे एकदम से बरियानी है। हम कुछ खाए नहीं देखू, कुछ खात। सिर्फ हम देखत रहनी रखा रहा कि कलुआ मांगत रहन, कलुआ मांगत रहन। हम सोचें जाई कहूँ लुकवा के धई देई ना, तब कलुआ देख लिहे, वह खाए डारे। तो का हम हमेशा चट्टिन नजरे आई थे, कौनो चीज हमें खात देखा थू चोरवाई के? देखा दोनों जनी अपना कुछ ना कुछ लुकवा के चोरवाई के खात रहा थू, और हमेशा हमरन जीव के लाग रहा थू। काव खाई थे रे, काव ते देखे है खात, हमें पहले बताओ। भतार काटो, पकड़ के जुल्फवा ना नचाई देब, जाए को हरियन गिरबो। कह देख लिया, हरदम जब देखा तब कहीं है तो कुछ ना कुछ खात रहा थू। कौन चीज खात देखे है रे आज तक हमें, काव हम चोरवाए लुकवाए के खाए है, काव देखे है ते हमें खात? नहीं, तू हम्मे कैसे चुट्टिनिया कहू है, कैसे कहियो है? हम काव चोरवाए लुकवाए के खाए हैं, काव देखियो है हम्मे? आज काव खेते चली गई दोनों जनी, ते आके बरियान है, बरियान है, आजे दखिनहा ना गई खेते में। ए भैया कल्लू, निकल लेव, तू ये बीचे में से निकल लेव, नाहीं तो अब्बे तोहरो नाम आई जाए, अब्बे कूटा जाबे चारों ओर से। अब उनके नंबर आए, वही कुटिहे, उनके नंबर आए, वही कुटिहे। निकल लेव कल्लू, निकल लेव अपन जान लइके। कहाँ रे कलुटवा, तैं निकरा है? कहाँ निकरा है कलुटवा भुजवा? आओ, आओ, तैं हम खियाई थे, जौन तोरे हमेशा आगू ध्यान रहत है। बोलो ना कल्लू बेटा, निकल ले जल्दी से यहाँ से, अपन जान बचावे खोत निकरा। हे दखिनहा, हम्मे तो बीचे में पेरियो ना, हम काव कहे नहीं जौन पेर दिहू, हम खाली जिज्जी के साथे खेते में गई तो रहे न है, आइन तो का तबो ना कुछ बोलत है, और हम्मे यहाँ है न पेर है, ये दखिनहा, इनके देख लिया। नाहीं तो तोहरे लोग हमार काव कइ लेबू, काव कइ लेबू तोहरे लोग हमार। बस चलते ही लागे अपने अम्मा के लगे फोन लगाई थे, कुल बताई थे। कह देब दोनों जनी अपना अपना चाल चलिहें लगाइहें हम्मे। अब बुढ़िया बाटे, बुढ़िया बाटे, मर जात बाटे, खटिया पे जात बाटे, ओकर सुत्ते रही करी। उहो वैसे ब्या नहीं सबके ओरी रहत है, उहो वैसे ब्या। बुढ़ंचा मर जाबू तोहका हम झाँकब ना, झाँकब ना बुढ़ंचा नहीं सबके लाइन लेके जौन चलात हो। के भतार काटो के देख ला, बुढ़िया के लटर लटर गरियावत ही, बुढ़िया यहीं इनका कुछ कहे आई बे। भतार काटो के जबान ज्यादा चले लागे, जबनिया पकड़ के खींच लेब ना, चली जाबू। चना बरियाई जात भरवे फोर दे। आजकल के जमाना उल्टा बा। हे जिज्जी, चुपे रहो, ठीक बा? चुप रहो, नाहीं ते अब यहीं से नैहरे ल कहिहें और रहना देइहें, अब इनके नैहरो वाले अइहें। उन्हों सब ये कहिहें कि देखो, इनके लोग हमरे बिटिया से लगाए रहत हिन। ऐसे अच्छा जिज्जी चुप रहो, जानो। काव चुप रही, काव चुप रही, इनका हम डेराई जाबे? नहीं, तुहूँ हमका हम डेरात ना है, हम तुहूँ के ना डेरात है, तू डेरवाओ ना हम्मे। हे जिज्जिया, चला, चला, अपन काम करा, चला, चुप रहा। कब से कहत है कि उनके मुँहे ना लागा, उनके मुँहे ना लागो, दखिनहिया आए, केहू डेरात ही ना। अपने भतारे के ना होत, हमार तहार होए। नहीं, ना होइत रे, अपने भतारे के ना होइत, ना होइत तोर होबे। तै के होत है हम्मे डेरवावे धमकावे वाले? हमार खर्चा चलावत है, जौन डेरवाइबे धमकइबे। अब काहे के भतारे के होई दहिजरक पूते, काहे के होई? लाइत हम कुल नैहरे से ढोए ढोए, जितना साड़ी कपड़ा बाटे कुल नैहरे से लावत है। हियाँ तक कि कलुआ जितना कपड़ा पहिनत कुल नैहरे से लावत है, गहना गुड़िया खाए ताई राशन पानी कुल नैहरे से लावत है। डेराई कौने दहिजरक पूते का? मरता जरता घर के ना हई हम, मरता जरता घर के ना हई। हमरो बाप देखत हऊ, देखत हऊ कितना बड़ा काश्तकार बाटे, ऐसन वैसन घर के ना है हमार बाप। हमरे बाप को दो दो ठी फैक्ट्री चलत बिया, तोहे लोग की नहीं मरता जरता घर के ना है, तोहे लोग झंखा। एका इहे मना कहत बा, पकड़ के खून देई, अब इनके कुल नैहरे धामस निकल जाए। बढ़िया है नैहरे धामस दे, मरता जरता घर के ना है। आवा, और लेबू, और नैहरे धामस देबू, जा कहो अपने माई बाप से, जो अपने माई बाप को बुलाओ, आज तोरे माई बाप को हम देख लेब। बड़ी बड़कवा घर के हैं, जा अपने नैहरे परी रहो। हे जिज्जी, हे, केहू मारा पेटा ना, चला, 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 चला जिज्जी, चला, चला, हटा वहाँ से। तो हूँ जिज्जी तुरंत हाथ उठाए लेत हूँ। अरे जब उनके नैहरे के बड़ मनई है तो कहत ही इनका है द्या। देखा एके भतार काटी के मोटकी भैंसिया के हमार अँखिए फोर दिहिस, हमार अँखिए मोटकी भैंसिया फोर दिहिस। आज तय रहे, तय रहे भैंसिया यही लागे हम अपने घरे अब्बे चलत है और रहना देइत है। जिज्जी, जिज्जी तू हट जा यही लग्गे, तोका कहत है कि लागा ना। कैसे हट जाई? यहीं चढ़ी रही हैं हमसे, बड़की बड़कवा भई हैं, जब देखा हरदम यहीं टेढ़ टेढ़ बाजे। चलो जिज्जी, बहुत अनर्थ कई दिहू जानू, केहू के मारे गरियावे के ना चाही। अब बूढ़ो देखिहें, बूढ़ो देखिहें, भले बूढ़ा ओकरे ओने से खिलाफ रहत है, लेकिन अब देखिहें तो बूढ़ा के जाना तो अच्छा लागे। अब ओनहु तो इनके चार बात दीहें, तोहरे गलतियो है, काहे तू मारे लाग्यो? चला देख लेब, देख लेब, हम बूढ़ो के तोप देख लेब। हमार नाम मोटका है, हम केहू के डेराइत ना।